हाँ, वो जो बताई इनका। कहाँ गई हो? का होई ददई? हियाँ, हियाँ। आई थे ददई हमार। गोहराओ उन्हों के हम। क्या काम? अपने भैया जी का गोहरा लाओ तो। का भो मने? ये बांड़ा डूंड़ा लड़का, जहाँ होई तहाँ वरहना, जहाँ होई तहाँ शिकायत, जहाँ होई तहाँ ये बेइज्जती करई है। मने वो लड़का हमार का तोहर बेइज्जती करावत है? का बेइज्जती करावत है? हाँ, मने तोहर का नुकसान कर दी? आज वही मिले रहा बुढ़ऊ दादा। कौन बुढ़ऊ दादा मिले रहा तुम्हें ददई? कौन बुढ़ऊ दादा? हाँ, मने के होई, कहाँ खुए? जहाँ एक अपने लड़को के सदिया तय करा गा है, वो बुढ़ऊ दादा। हाँ, तो मने मिले रहा तो का भवा? मिले तो वो शिकायत करे लागे। का कही? कहन भैया, तोहे लड़कवा शिकायत है। हम कहन, हम लड़को कौन शिकायत है? कहन भैया, वो जहाँ भाई बिटिया देखा गा है, जौन एक बातचीत चलत है। हाँ, हाँ। कहन भैया, देख लो, अबहीं बियाह गौन तो किहन नहीं है, बिटिये देख देखाई भवा है, और भैया लड़का तोहार है, ई हुआँ गाँव किनारे एक ठो नहर है, वही नहरी पे यहाँ जात है और ई खड़ा रहत है रोज। हुआँ ससुरार जाई और वही नहरी किनारे, ससुरार के किनारे अपने जो एक ठो नहर है, वही नहरी पे यहाँ ई खड़ा रही रोज। और वही बुढ़ऊ दादा बता रहे, कहे लगे गाँव कई लोग देखिन और कहिन भैया हम ना यकीन माने, एक दिन हमहू देखेन। अब बताओ, ये इतना हमार बेइज्जती करावत है, ये बांड़ा डूंड़ा लड़का इनका। बेइज्जती करावत। वही मूंद मूंद राखत है, एक बात जान लियो। मने हम का मूंद मूंद राखी दादा? ऐसे हुआँ जैसे देखे गए पहले जकर बिटिया के है ना गवन ना बियाह, तैसे फटे देनी तोहरे चलते मोबाइल पकड़ाए दीन आपन 10-12 हजार के। तो का? ओका हम कहते भाई बियाह ना गवन भा रहा, 10-12 हजार रुपये जब तू मोबाइल लिहे रहो, चलावत रहो अपना, तो ओका झट देनी कौन पकड़ाव जरूरी रहा? बतुआ खातिर तू निकसा जात रहो, बतुआ खातिर दूसरे फोन मिला के बतुआ ले। दूसरे फोन। गए झट देनी 10-12 हजार के कमाई तो हमार तो लागत है, गए ओका पकड़ाए दिए। अब दिनों रात हुआँ ओका काने में है वॉकमैन लगाए, ओका के जानी का डट्टी दताए और सारा दिन हम ना देखी थे ना। हाँ, देखत। ना सही से खात हैं, खाए के ना सुध उन्हें, ना लेटे के सुध कई बज गई, ना उन्हें कोनो कामे के सुध, बस वही मोबाइल, वही मोबाइल काने में लगाए और हुआँ अभी बातचीत चला है, जेक देखाई भवा है, बियाह ना गवन, वही से नहीं झेले रहते हैं। हम कहते मने तो का बापा ने मेहरारू नहीं, पहले हमार बात सुनो। हम कहते बियाह गवन होई के, आज नहीं तो 4-6 महीना बाद होई, तो तुमका अबहीं से नहीं हम कहते ओका गौवा के किनरवा नहरिया पर का जरूरी? और गए तो एक दो दिन खड़ो रहे, देखबो किहिन। और एक दिन वो बुढ़ऊ दादा, इनके ससुर कहे लगे कि भैया, दो तीन लहदर पानी लगभग घंटा 1.5 घंटा बरसा है, और वही नहरिया पर ही वही पानी में खड़ा रहेगा। बताओ, अतना इनका भूत सवार है, हैं? उन्हें पनिया बरसत में खड़ा रहेगा? नहीं, हम कहते, ई बताओ, तुका पानी में खड़ा हो कौन जरूरी? तुका गाँव के किनारे जाए कौन जरूरी ससुरार का, जब अबहीं तोहार ना गवन ना बियाह, बातचीत भवा है, खाली बिटिये देखा गा है, तब तू बेइज्जती है तो हमरे लोग के करावत हो। तू कुछ नहीं, उनका गोहराव बताई, भैया जी का अपने गोहराव। जाओ दादा, मार डालो लड़कों का उनका। लड़कियों वाले हम यह में नहीं बेइज्जती सह पाइबे कि मना हो जोन जहाँ जाए जकरे घर में कूद पड़े, मना हो जोन। घर में कूद। और तू, हम कहते अबहीं ऐसे तू मन बढ़ाए रहबो तो देख लो एक दिना वो बिहावा से पहिले अपने ससुरैया अगर ना कूद पड़े तो तू कहो, ऐसे देखियो, तब तू ही जानियो। ससुररिया कूद पड़ी हूँ। जैसे मोबाइलिया 10-12 हजार के पकड़ाई दीनी तोहरे चलते, अब जाए के गाँव किनरवा नहरिया खड़ा रहत हैं। हम कहते तू पनिया में है 2-3 घंटा बरसा, तू का कौन जरूरी रहा खड़ा रहे का? चलो बतवा दो कोनो, कब्बो कदार बतवाए लियो, बियाह गौन हो जाए तो बतवाए लियो। अब तू गए हुआँ पानी में 1.5-2 घंटा खड़ा रहो, तू का हम कहते ठंडी लाग जात, निमोनिया पकड़ लियत, मरी धस जाते हो, तर तबीयत खराब हो जात, तब के दवाई करावत उनके बताओ? उन्हें तू बुलाओ बताई, उनका बुलाओ हम पूछी तो बताई। कहाँ मारा जात हो, बुलाओ पूछी, बुलाओ पूछी, तू करा हाँ, मारा जात हो। ऐसे मुन मुन रखो तब देखियो, बियाहे के पहिले नुआ ना कूद पड़े जाए हुआँ ससुरारी, तो तू कहो कि कोई कहत है। हाँ, मने वो ससुरारी कूद पड़ी। हम ई बेइज्जती जौन सात पीढ़ी में नहीं भवा, यका हम ना कह पाइबे उनके खातिर, जानियो। चारी ओर से नहीं, यहाँ से वरहन, वहाँ से वरहन। जाओ, ले जाओ दादा, बाड़ा डूड़ा लड़का मार डालो और का। भाई गवन ना बियाह हुआँ चलत है, नहरी पर यहाँ खड़ा होई के करत है। पानी ना ये घाम देखिए कि घाम है, ना ये पानी देखिए कि पानी बरसत है, ना ये अंधियर, ना ये उजियर, बस जइहें वही में यहाँ सांप गोजरे में यहाँ जमा ना होई, तब हुआँ जाके ससुरारी किनारे यहाँ दता बैठा रही हैं। कबो नहरी देखिए, कबो ये मिला और एक दिन बताओ रहा कह रही है, गाँव में कहीं जात हैं, घूमत हैं, वही गाँव में कहीं सीधे जइहें मोटरसाइकिल लेके और फिर सीधे चला आई हैं। मोटरसाइकिल। ये वहाँ कौन रस मिलत है, हम नहीं जान पाते हैं। जब तोहार गौन बियाह हो जाए, तू भैया अपने घरे जाओ, दादा ना जइहें लावे और का, तू ही जाओ लायो। लेकिन अभी का हो कि तू चल बेइज्जती कराओ भाई से नहीं, तू यहाँ वहाँ जाओ, बैठा रहो, यहाँ वहाँ चपदा रहो, चपदा रहो। बात अब ना बने। तो इन्हें समझाई दियो कि अगर ऐसे जावा करिए तो कोई इनके ससुराल के दो चार लड़कियां अगर यहाँ मिल गए वैसे, तब इनका वही गिराए के नहरिया, गौवा किनरवा इनके ससुररिया के, और पीट देहैं, तब ना बाद में कहो कि बेइज्जती भवा। एका जान ले, तुम्हें का करे के? जाओ दादा, मना हो जाए। तुम्हें तो बस यह घर में बनावे के और खवावे के, और बहिरे तो निकसे नहीं, समाज में हमें चले के पड़ते, हमें जवाब दे के पड़ते। जे होते देखते लड़को की हर बार की यह चपदा बैठा है, अभी बिहावा नहीं भैया आवत है, बिहावा नहीं भवा भैया नहरिया बैठा है, ते हमार तो नहरिया बैठा। हमसे तो कहत है, हमार तो बेइज्जतिया हुअत है। जौन कबो जिंदगी में नहीं सात पीढ़ी में भवा तो इनके चलते हम सुनबे लड़किया वाले। तब का करी, मार डारो का? नहीं तो हम यही मेर ना बर्दाश्त कर पाबे। उन्हें या तो तू समझाए दियो, और नहीं तो एका जान लियो कि वही बहुत जल्दी ऐसे जावा किहिन कहियो अपने ससुराल, तो उन्हें दुई चार मिला पकड़ के कहियो और कूट देहैं। कूट देहैं। कूट देहैं का होई? कुछ ना होई, का कर लिया बे? कदे हम लोग जानी चोर चुहारी होए, राती में चपदा बैठा रहे, पीट देहैं कुल, और का? तो उन्हें समझाए दियो, कदे दिमाग समझाए देब दादा, और का? दिमाग अपन दुरुस्त कई के तब कोनो काम करा करें। और कोई जो सारा दिन जौनी मोबाइल लगाए वॉकमैन कानी में है डट्टी दिहा, हाँ, ओकरा रहते एक दिन देखे इनका ये मोटरसाइकिलियो से नहीं जाते हैं, तब वह कानी में है डट्टी, वह वॉकमैन लगाए और मोटरसाइकिल चलौते जाते हैं, पीछे से नहीं गाड़ी आवत है, हारन मारती, कोनो पता नहीं। अब कहियो घूम घुमाओ, कोनो रोड पे यहाँ पड़ जाओ, कोनो छितराई के चला जाई भुजिया घर, छितरान पड़ा रहबो वैसी, पता नहीं चली कि का भा भैया कहीं यहाँ। छितरा चला जाए। वॉकमैनो लगाई ले तो मोबाइलिया पे यहाँ, तब तू बतवाए लगा तो मगन हो जाते हो, तब तुम्हें पीछे से का आवत है, बगलिया से का आवत है, किया का करता सुनाई पड़त है कुछ? जाओ दादा, मार डारो का। मैं तो उनका समझा दूं कि आज के बाद में यहाँ अबही बातचीत खाली भवा है, बियाह गवन नाई भवा है, और उ कुछ जाई तो फिर आप तू जानियो और वही जानिए, हम जिम्मेदार ना हो। नहीं मारा पीटा जइहें, से सर ससुराल जइहें, वहाँ नहरी पे यहाँ चबत के बैठे हैं, अंधेरे उजिरे सांपे गोजरे में कूद पड़े हैं, पानी बरसी घामे में, हुआँ ये खड़ा रहे हैं जाके अपने ससुराल के किनारे। ठीक है दादा, ये बता देब और का। नहीं तो उन्हें समझाए दो, कह दो अब ये हमें ना करी हैं,